अरे एकदम जो ना पेटे के उतारा होइ गया है, कतौ नेवता मिले, लिया चला, लिया चला महू के। अरे बाप रे, गजब के मारा था। और तेज मार, और तेज मार, और तेज मार, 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 मार। हाँ। Oh no! एक जने का बिट्टी हो। हाँ। ए बिट्टी। का? यहाँ आवा। हम पढ़त है, मैं डिस्टर्ब मत करा। यहाँ आवा रच के। आंध्र प्रदेश के। का भाई? अरे तो कलेक्टर ना बन जाबू पढ़ लिख के? बन जाबे, तोरे से वीडियो थोड़ू बनाई, हमें कलेक्टर बनेगा। कलेक्टर बने के बाटे कि मोबाइलिया का इसलिए? मोबाइल ना ले हम पढ़त है। अब तोहरे महतारी से का, तोहरे महतारी जर जाए कि जवन हउवे हमार बिटिया पढ़त आ, तू बैठ के मोबाइल चलावत रहो, हम देखे नहीं क्या? का चलाया है? मोबाइल नहीं हमरे पास। मोबाइल नहीं ना, ती क्या है मोबाइल नहीं? चला मोबाइल नहीं तोहरे पास, पढ़ा है, पढ़ाई करा। हाँ, जा हम पढ़त ही ना आपन। चल के इधर, इधर से में पढ़े दे पापा हमार। का? रहा जा। हाँ, तो रहा देत है ना, चल के घर दुआर कुल बटोरा जवन हउवे। हम ना बटोरब। के करे? हम बाबू को बताइ दिए भाई। तू कथा में रहू, तू करा। हम करबै? हाँ। खनवा तार माई जाई बनइहे? तू ही बनबू। बहुत गुतुर गुतुर बोलत हो। अबे ये छोट भरे खाई निकर इतना गाला चलत बा, बड़ी होई के पता नहीं का कह जाई। जाबू ससुरे ना दिन भरे चूल्हा पानी डाल चली जाऊ। तू जा, हमें पढ़े जा। जाते हैं। हाँ, जा तू। इतना रोब तहार भवा बाटे। तू किताब धरा, कैसे तू इतना मनमानी करबो भाई, छोट हऊ। हमें पढ़ाई दे, हम पापा को बता छोट हऊ, मनमानी ना करा जाए। पापा को बता दे, घर दुआर गन्हात बाटे। हम ना बटोरब। तू पढ़ाई नहीं करत हऊ, भाई छोट हऊ, हम तो मोबाइल देते आदत तार खराब हो जाए। हम ना बटोरब। ज्यादा फटा फटा बोला जिन, समझ लू। हम ना जान, हमार बाबू कहे हैं कुछ काम मत करू। कुछ काम ना करू तो बाबू करन पढ़ाई के, तोहे मोबाइल चलावे नहीं बाबू कह रहे हैं। कहाँ मोबाइल चलावत हैं, बस नहीं आई है। हम देखे तू चलावत रहू ना। हम ना चलाए है कुछ। अब है तो लड़ा जिन, समझ लो, हम भुला जब ना न धाओ तू। नहीं, हम जा, हम ना, हमें तो पढ़े दे, हम कुछ ना करब। अब है माई बाबू से कहत के पति यही ना कि बिटिया हमार लड़त है, मोबाइल देखत है। आजकल जितनी लड़की मोबाइल पावत हैं, सब बिगड़े जाते हैं। और ये मोबाइल लेके पढ़ाई जा, हमें देखे। सुना पहले, तोहे कलेक्टर बने, मास्टराइन बने ना, ई दिमाग लगावा, दिमाग से पढ़ाई करा। हाँ, मोबाइल से पढ़ाई नहीं है। हम कहाँ मोबाइल देखी है? हाथ ला दिना भर पढ़ा, मोबाइल ये दे दे, पढ़ा दिन। मोबाइल ये दे दे, पापा मोबाइल ना दे। तार पापा फोन करी तो हम बताई ने तार बिटिया पढ़ाई करत है, कलेक्टर बनी। हाँ, जा, बताई दा। क्यों रे? कहा था, उठ के चला खाना बनवा। हम ना जा, कभी बोल मारे का मैं चला था को पाई के। चला बनवा खाना। हम ना जाई हो, जब हम करब तो हम कर जाई हो। हम का कुछ बोलत मारे का, कब बैठा में चिल्लाबू? तो चिल्लाबू, छोट हो तू, खाना ना बनैबू? छोट भाई का खाना हम बनाए, तू बड़ी को तू जा बनवा। आई जाओ, जा बनवा। देखी था, देखी तोहर महतारी जौन तोहर पक्ष लेती ना, देखी तू कितनी बड़ी कलेक्टर बनत हो। हाँ, जा। देखी अपने बाप महतारी कितना बड़ा नाम रोशन करत हो। देखब तोहर। हाँ, बहुत बड़ा, बड़ बड़ बोलत हो ना। तू जा खाना बनवा, हम ना बनाई। भैया से बताई का मन बड़ी हो, भैया मैं छोड़े पढ़ाई भी, तोरे जैसे वीडियो बनावे ना। मोबाइल चलावे ना छोड़े हैं? नहीं। देखी तू कितना बड़ा नाम रोशन करत हो ना। जब नाम रोशन कर देबू तब तब खाना बनवावे कहा था उ। तो बनबू ना खाना? नहीं। अच्छी लड़की ना खाना बनवत है, नामो रोशन करती, पढ़ाई लिखाई कुछ साथ साथ करती। पहले पढ़ाई करते तब खाना होना बाद में बनत है। नहीं, तोहर तो पहले मोबाइल टीपे आए तब खाना। कई बार देखू मोबाइल टीपत। लड़ा जिन, हम तोसी लड़ाई आई आई है। हम ना बनाई, जा बनवा आपन तू। हाँ, जा पढ़ा। हाँ, तू जा बनवा आपन, हमें पढ़ाई जा। ऐसे तो लड़कियां ना देखे भाई, ये बतावे इतनी बड़ी के बाई इतना लड़ाई करत हैं, जब लड़ाई जाए होई तब पता न का मन पढ़ावे माई बाप वही भोगी, हमें का करे। भैया से कह दे हमार जौनपुर नाम लिखावे, इतना मोबाइल टीपत रहथिन और कहतन खाना बनवे की, बताई दे जौनपुर में नाम लिखा दिए, पढ़ाए आपन कुछ यूं करा। यह देखा, महारानी पढ़ाई पर पढ़ करत है, कलेक्टर बन जाई, मास्टराइन बन जाई। ऐसे पढ़ाई होए? हाँ, कौन मारे से? ऐसे दिन भर पढ़ाई होए ता? नहीं मारू आ। से मारो ना, सही हो जाए। आदत खराब बाटे। ननद है ने, बतावा, कपारे चढ़ के अब से इतना जवन हुआ आग लगावत है। कहीं मारू आ? ऐसे मार, पढ़ाई करा, काम करे बिन नहीं पढ़ाई करा, पढ़ाई करे बिन छूट मिला बा। सोवे बिन ना छूट मिला बा। कहाँ सोए है? सोवत त हऊ, दागी जी हो जाएगी महतारी से। याद करत रहे लड़के। का बेटी, का रोत है? बैठा भैया। का बेटी? बैठा भैया, हमें भौजी मारे ना। काहे के? हमसे खाना बनवाई कहत रहे, ना बनावे, मारी ना। कहते ता भैया तुम्हें खाना बनवावे, जोड़े से ना खाना बनवा। काहे, तू केवल पढ़ा लिखा काजे से? मारे तो रही ना मैं। कहाँ गई? घर में गई ना। मारी ना। काटे के पड़े ओका। तुम्हें पढ़ाई में छोड़े, तू केवल पढ़ा लिखा और कुछ भी कहो। कहते चना सब्जी काटे, खाना बनवा। बोला बच्चे, बोला। बोला। बोला, बोला। हे भौजी, भैया बुलावत है। का? कैसे का मारत रहो? अब कब मारे हो तो मैं? जाम पढ़त रहे। हम मारे ओरे नहीं आई। पढ़त पढ़त हम तनी को लड़की तो मारिन गाने में जी। तब आप भैया छोड़न पढ़े में। एका छोड़े है कि पढ़ाई भी नहीं की? हाँ, पढ़ाई भी छोड़े है ना, वो तो से एक दिन भूजे, घबराया मत। अब मोबाइल चला भी दे। तो कमे भूजे। का हमसे कमे भूजी है? पढ़, पढ़ना पे अबे तुम छोट के हैं, बतावा, मोबाइल ऐसे से चलावत है, जब हम बोला बिट्टी। भैया देखे मोबाइल नहीं करे, बस हम का चलाई? छोड़ लिए मोबाइल भाई कहीं। हम चलाते नहीं। तो मोबाइल लड़के ले सोवत है जना है, अभी तो पढ़त रही, ले रहे हो। पढ़त ना रही, पता न का हुआ, हम मोबाइल ये नहीं ले रहे। मोबाइल इनके पास बाटे हमेशा। सुना का हमें बोला, सुना। मैं का बोला? ये तो बोला है, आजू का परेशान मत कियो का। ख्वाहिश बा हम कलेक्टर बनब, माई बाबू सपना पूरा करब। और मोबाइल नीचे देखत है, हमें जे बोला बिट्टी, तो लप्पा से मोबाइल किताब में पहुंची, हाँ, पढ़ाई करत है। तू सब मन बढ़ावत है, पढ़ावत है, तो सामने बैठ के पढ़ावा लड़कन के। लड़कन का आजकल देखत है मोबाइल में कास कास चीज आवत बा, कुल उल्टा सीधा वो लड़के देखे। माई बाप जनी पढ़त है। जवन दुखिया वो ससुरो है। हम का सीखे हैं? हम ये चाहित है, अगर इन्हें कलेक्टर, मास्टराइन चाहे कुछ भी बनावत जे, तू सब भाई हमरो अच्छी सोच बा, तू सब पढ़ावा, भगवान करे इनका सपना कलेक्टर बन जाए, लेकिन तू सब सामने बैठ के पढ़ावा। हम ये कहा बेसस लड़किन के अकेल मोबाइल जिन दे जा। हम कहे भैया, हम कहे हमार बात तुमसे खराब लागत है। हम कहे भैया, ये चाहे तू बता, तो माई हो सकता। मोबाइल हम तू। हाँ, लेता काहे मोबाइल? हम इतनी चलवार मोबाइल थोड़ी नहीं। पढ़ावा के दुकान से व्यस्त हो। भैया, भौजी कहत रहे, हम कहे भैया को बताए, कहते जा बताए, हम उनसे ना डराती। का करनी है हमार? ऐसे कैसे? हाँ। ये सिखाई बहन, कोटो कोटो ताक। ये डंडा लिया, तेरे समझ में आए। और कहते देखता माई बाबू बड़ता, अपने माई मतलब बाबू अपन खत्म नहीं करते, हमरो ये खत्म कर जाओ, तू वैसे सब तो ना बाटे ये। तो वैसे शुरुए से जब से बियाह से करे, ये अच्छी बात है, सब खराब लागे। हमरो शिकायत के ना तो नहीं आई। तो हम समझाए थे, आजू के बाद कौनो दिक्कत ना होई चाहे का, पढ़े लिखे में। हम का करे दिक्कत काम कर, जिन कराओ, काम खुद कर लो, समझो? वो तो मना पढ़ाए रहा, एक दिन भोगबा तू। हाँ, तो ठीक ना हो, कुछ काम करे, समझो? हाँ, आप जाते अच्छा के लिए कही था कि अब बिहान से होए कि भौजैया जौन हो ना कुछ सहूर सिखाए। कुछ भी काम करो, ठीक ना हो, बस समझ लो। सहूर सिखाए ना खराब लागे। हाँ, फिर बोले सीखे हो बस तू। ये सिखाए रहा, घबरा जाए, बहुत भोगबा जवन हउए। इतनी बड़ी के बाइन मोबाइल देखावत जात हन, इतना पढ़वैया बान त ले कोचिंग के मास्टर बैठे रहे, अपनो बैठे पढ़ावे। आजकल मोबाइल दे दिए, सब छोट छोट लड़कन बिगड़ जात हन। ये जवन हउए बतावस 6, 7, 8 साल खोई मोबाइल देख चलावत हन, चलवाई ले पता लागे है ना। के हमार? का हो, कैसे इतना टेंशन में बैठा है? टेंशन ना बैठे, ओका पढ़े देबू ना, परेशान करते जो ना है ओका। अब हमरो शिकायत करते, का करी तोहार भैया? अब भाई गलती होइ गया, तोहार बहिन है, तू पढ़ावा चाहता पढ़ावा, लेकिन हम तो जौन बोले अच्छे के लिए बोलत रहे, ना कहा कुछ, ना काम धंधा करवाए, हम खुदे कई लेबे। जो ओका समझ खियौबू पियौबू बनाबू तब ना। अगर तू जो ना है कहा तो काम ना कराओ, वही बहाने ना तोहरो पेट भर जाता है, और कहा तो काम ना कराओ बे। तुम्हारे इसको लज्जा होत ना, खुद कर तू। हमार शिकायत तो बिल्कुल न कर तू। ना करब, अब गलती होई के भाई। चुप रहा, बीच बाजार में थप्पड़ मारा, आज माफी मांगे, वह हाल तोहार बाटे। अब हम जवन कहते, मान लो वो छोटवा रहे हैं ना भाई, अब बाद में ये होए कि अरे भौजैया का सिखाए ना भाई, बड़ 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 रहे, हम अच्छा समझ के तोहे खराब लगत, माफी मांगत प्रेम से सिखावा ओका ना। ना कहा भाई, हम कुछ ना काम ना सिखौबे करब, वो पढ़े आपन जितना दिल चाहे उतना पढ़े। अब हमहू मनावत है भगवान से ओकर ख्वाहिश कलेक्टर बने, वो कलेक्टर बन जाए। ठीक होए ना, तू परेशान मत कियो का। हम आज बार परेशानी न करबे। और जौन मांगे ओका फटाफट ले दे देबू। अब हम का दे दे, जौन घरे में बाटे नून भात उहई हम दे दू। हाँ, तो वही मांगे जौन रहे घरे में। हाँ, तो जौन मांगे देबे। हाँ। अब कहत रहे कुछ पैसा देबा। का होए? अरे उनकर नेवता करे के बाटे। तो हम जब करे ना, तू काहे परेशान तब हो? तब उनका मेहररुआ हमें बोलाए हैं ना। तो नहीं, मैं जब पैसा मांग लेहू। का हमें न लिया जाबा का बियाह? नहीं। चलो ठीक बा, कोनो बात नहीं बा भाई, जैसे कहबा वैसे ही करा। हम जब नेवता कहे आओ ना, का दिक्कत बा? हम ना जाब। एकदम पेट, एकदम जो ना पेटे उतारा हो गया है, कतौ नेवता मिले, लिया चला, लिया चला महू के। अरे ना जा, लिया जाबा ना जा भाई, हम तोहार जूता मोजा पैंट शर्ट कुल साफ किए रहे, हमके के जाने हमहू के लिया चला साड़ी उड़ी प्रेस नहीं, करे। दूसर के साफ करे हमार, बतावत हूँ। दूसर के के साफ करे, आजकल केहू केहू करत बा? तोहरे केहू अपने करते हैं, तोहर के दूसर के जा, अच्छा अपन काम धाम देखा, लेकिन कुछ परेशान जिन कियो, हमने तो कही आओ। ठीक है। हाँ, जा। अच्छा, नेवता सोचे जा, तू हो ना।